ना जाने हम लोग तुम जैसे कितने लोगों को ऐंठे हैं, साला दारू के चक्कर में भिखारी बन बैठे हैं। जब से तू सैया गइला लुधियाना, घोटले घोटात नइखे हमरो से खाना। छोड़ गइला हमके तू घरवा बलम जी, निक नाही लागेला घरवा बलम। वन दिना देखै का पड़ गया भगवाना, कवन दिना देखै का पड़ा भगवाना। अरे रहत रहे महल मा, खात रहे दुई वक्त कई खाना, कवन दिना देखै का पड़ा भगवाना। कहो खजूरे। का भाई जमूरे? अरे यार, इतना दर्द भरा गाना गावत है। हाँ? हमरे यार रोवाई छूटत है। अबे रो, रो तो और भिखिया मिले बे। पर यार, सब कहते हैं झूठे वो रोवाई न चाही। नहीं यार भैया, पहिले हमहू रहत रहे महल मा। कबे महल मा? महल मा रहत रहे भैया, चार पाँच ठी जौन आटे कुत्ता आगे पीछे टहरत रहेन। कबे? हाँ, लेकिन भैया जान ल्या, ये कई बात से पूरा सब बिगड़ गए। कौन बात इस बे? बात यही रही यार, जौन हुआँ के मलकिन रही ना, हाँ, हाँ। उनका लइके भागे है यार हम, और गए पकड़ी। कहो? हाँ, वो कुटाई भई, वो कुटाई भई। उहे तो हम सोची तू कैसे पिटाई ना भे तोहार। अरे पिटाई भई है बे, नौकर ही रहुआ, मतलब नौकर रहे हैं हम। तू जौन आटे भेड़ी होइक शेर के शिकार करबे त का होए? अरे यार, असल में मलकिन यार बहुत नंबर एक के रही, हमका हियाँ निकाल लाई चली त जौन आटे पैसो वैसो नहीं सब रखत रही ना। अच्छा। हाँ, अरे विदेश में खाता रहन उनका। कबे? दे दा एगो चुम्मा तू अपना ई यार के, जा झार के, अब की अइहा एतवार के, जा झार के। अब जमूरे लहाय भैया। का बा? भैया। का बा, बतउबे? रुपया दे दे। रुपया। रुपया? हाँ भैया। अरे यार, भीख मांगे, रुपया का करे मांगता है? अरे वह भैया, रुपया भीख है, दे दे, कौन कुछ होय। हियाँ यार, हम राशन थोड़ी ले घूमत ही। अरे राशन नाई ले यार भैया, तो यार पैसा दे दे यार। कबे तोहन पिए है का? नहीं भैया, हम सब पिए नहीं ने। एक शर्त पे देब रुपया। कौन शर्त है भैया? तू सब यार ढोल ली ना, पहले कुछ गाय के सुनावा बढ़िया दे दी। अबे तो गावत बजावत औते ही रहे हैं। अरे तो हमका थोड़ी सुनाया है। चला हो जमूरे, अर्ज किया है, हम लोगों ने दारू के लिए क्या क्या नहीं झोल किया। वाह, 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 वाह। हम लोगों ने दारू के लिए क्या क्या नहीं झोल किया। बहुत सही। कभी डॉक्टर तो कभी साधु का रोल किया। साहब जी, हाँ? हम लोगों ने हाँ। दारू के लिए क्या क्या नहीं झोल किया, कभी डॉक्टर तो कभी साधु का रोल किया। आपकी बीवी को देखने के लिए आपकी दीवाल में इतना बड़ा होल किया। वाह, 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 वाह। हमें का कहते हैं? का कहे, हमको कहता है? ए साहब जी, हमारे कहे कि इनका ही रहन मतलब हुआ, लेकिन सामने आप आई गए तो का करी? ए खजूरे, होश से, बेहोश से ना, नहीं मारत मारत ना होश ठिकाने लाई देब। ए जमूरे, ठीक से रहो, हमरे रोजी रोटी पे लात न मारियो, बताइ देत ही। रोजी रोटी पे ना है भाई, तोहरे पीठी पे लात मारब हम। एक शायर था, एक नंबर रहा है, और सुनावा कौनो। और तो भैया शायर तो बहुत है, लेकिन पैसवा गिरे तो कुछ आगे काम होई। ले, ले, ले। वाह, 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 वाह। सुनावा, एक ही और सुनावा, और दे दे। धन्य लक्ष्मी। न जाने हम लोग कितने लोग को ऐंठे हैं। वाह, वाह, वाह यार। न जाने हम लोग तुम जैसे कितने लोगों को ऐंठे हैं, साला दारू के चक्कर में भिखारी बन बैठे हैं। हम लोग बंदर सी शकल लेके गांव में निकलते हैं तो लोग पूछते हैं कैसे हैं। एक नंबर है यार, तू सब यार बहुत मनमौजी आदमी है लेकिन। भैया मनमौजी ना, एक नंबर शायरबाज रहे हैं हम। कहो, जब एक नंबर शायरबाज है तो का तो प्रोग्राम करे के चाही। देखा भैया, प्रोग्राम में उ मजा नाई बा, जौन मजा गाँव गाँव टहरे में बा। कबे? हाँ भाई खजूरे भैया, बात शायर की नहीं, बात इसकी है, इसकी। ये तो हमका देख के लाग पिए है, लेकिन कहता ना पिए यही। ना। ये नहीं यार, वैसे तो तनी अड़ाई गए ऊपर है बस। यार शायर एक नंबर सुनावता है यार, अपने साथ हम दे ले, टाइम पास हो गया करे। यार भाई देखा, टाइम पास करे वाली अपनी जगह पर आती है। जैसे दुई जने यही, हाँ। हम होई गए खजूरे, ये होई गए जमूरे। हाँ। हाँ। अब यार तीसरा तू अउबे, तोहार नामकरण रखे में दिक्कत होए। ना, हम हेर लीन राम फकीरे। हाँ यार, चेला खजूरे। हाँ। ले पैसवा। ला भैया। लाओ। चली भैया। चला। चल भैया खजूरे। भगवान करे जल्दी बियाह होई तोहार। ए जमूरे। बोला खजूरे। घर दुआर एकदम लल्लनटाप बनवा, लागत है मिले माल पानी तगड़ा। सही कहत है। तोहरे दुआरिया आइल खजूरे भिखारिया, अरे दरवाजा खोल के निकला मयरिया। ए, ए, निकल। कहाँ अंदर है, घुसो चलता, नीचे उतर। के आया हो? उतरबे पहले के है बताई। अबे आज तक खजूरे भिखारी के पीछे नहीं कइ पाइस, तू के है पीछे करे वाला? पहले और नीचे हुआ, और नीचे हुआ। कहाँ चला जाता अंदरवा? अरे यार, भीख मांगे आए ही, और कहाँ चला जात है? भीख न मिले। काहे न मिले हो? तू के होत हा? हम यहाँ के नौकर रही। का है? नौकर। कब तक नौकर रहे? हमहू पहले नौकर ही रहे बे। तो कैसे मैं भिखारी हो गया? अरे भिखारी होए भैया, बहुत बड़ा राज है। कौन राज है एकरे पीछे? भैया, जिंदगी एक फंसाने वाला जाल है, जिंदगी एक फंसाने वाला जाल है। दोस्त, तेरा क्या ख्याल है? है, है, है। एक लड़की के पीछे हाथ धोकर पड़े थे, इसीलिए मेरा भिखारी जैसा हाल है। वाह, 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 वाह। भैया, लड़की एक धोखा दे दी थे यार। वैसे तो हइयो बाटे। अरे यार, तू साइड हुआ, भीख। ए, भीख न देंगे भाई, हम बतावत है ना, जा। अरे, ऐसे कैसे चाब यार बात करता है? अरे यार, नौकर का पगार हमारे दे नहीं पावती, तोका भीख कहाँ देंगे? का हो जमूरे? निकल ले खजूरे। चला भाई वाह। सुना, सुना, सुना। ई का होत बा? तू के होत है इनका बहियावे वाला? हम कहे भीख वैसे देबू, अभी ना हमें लौटा दी। तोका कैसे पता ना दे भीख? ए घर के मालकिन हम ही ना। हाँ, मालकिन। मालकिन, ई तोहार नौकर बहुत ज्यादा बोलत रहन, कहत रहे हमका भीख मिले, लेकिन ई कहे से मिले ना, भाग गया। चलो ऊपर चढ़ाए पर। चला। लाओ मालकिन, भिखिया दे दे। अच्छो मार के ऐसे निकल जाए ना, ठिकाए ना, एक बात ये जान ले। उतरा हियां से। का मालकिन, ई बतावा, इतनी बेइज्जती कम भई रही का, जौन तू बोलाए के हमका भगावतिया है और बेइज्जती? ले ले, ले ले। अरे यार भाईवा, जाए द बाबू साहेब, इस तरह घरे में जनता ही यहाँ का होत, कलेश होत है। हाँ, जा भाई। जो मार के निकल जाए, बस बता देते ही। अरे तू बतावत यहाँ मलकिन, निकले वाली हमें बात ही नहीं, हमसे जात रहे, बोलाऊ काहे का? ई काम हमार बहिया वाला, घरे के मालकिन हम आई, ठीक बा? ए ना, ए नौकर है ने घरे का। अरे भगवान, का जनी कैसे तोहका ये धरती पे उतारेन है, उनहु का हाथ कांपत रहन होए बनावत। ओकर जौन काम दीन है ना, उहे करा करा। गाड़ी साफ करे कहे तो गाड़ी साफ करे। खजूरे तू आवा यार। तू काहे इनका दू जने बोलावत बाटे? अरे, एहन बहुत मनमौजी आदमी, हमें खुश कइ दिए, देखा तू। धन्यवाद। बैठा, बैठा यार। मालिक की जय हो। बैठा। बैठे मालिक। बैठा। अरे दादा रे दादा। का भला उठा जात रहा? अरे, ये के यही तो है? अरे, हमार मालकिन ही। मालकिन? अरे, मेहरारू यार। वह हम सोचे, मतलब, तुहूँ या घर के नौकर है यहाँ का? नौकर होते तोहरो इज्जत पानी न होत। अब आए है यार जमुरे, कुछ सुनाए दे फिर। इतना खातिर बवारी करत बाटे, का चाय नाश्ता लाई दी हम? ए मलकिन, अगर लाई देबू त पीव लेब, हमसे इतना हिचकिचाइत ना पिए में। तब तो तोहसे नीक के है मालकिन। पहले कुछ सुनावा यार तू सबे। साहब जी, अर्ज किया है, दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह वाह खजूरे। दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं, मरुस्थल में साहिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह वाह। इन जैसे गोरे गाल तो पार्टियों में बहुत देखे हैं, इन जैसे गोरे गाल तो पार्टियों में बहुत मिलते हैं, पर साहब जी, आपके जैसे दोस्त बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह वाह जमुरे, देखो बताए, बहुत बढ़िया आदमी है, दिलदार आदमी है। बहुत दिलदार आदमी बाटे ने। बड़ा अच्छा शायरी सुनाए यार। जमुरे। हाँ साहब। अच्छा, तो शादी भा है? शादी नहीं साहब, रंगीन होइ गया है। रंगीन? हाँ। हाँ साहब जी, लड़की लेके भाग गए ना। तो अच्छा हुआ लात घूंसा पाए रही तो मतलब खून वून निकल रहा, वो रंगीन ना। बस साहब जी, बस, बहुत सही पकड़े ना आप। बिल्कुल सही दोस्त। और एको शायरी है? शायरी तो बहुत ही है साहब जी। समय कम है। अरे, इनके चेलवो सुन ले कुछ। ए साहब जी। हाँ। टाइम के बहुत ही अभाव बाटे, हमका चार दुआरे और जाए बाटे। यार, क्रिसमस डे बीत के, दिन बड़ा होए लगा अब। दिन बड़ा होत, लेकिन हमारी से एक पार्टी राती में चलत, का हो जमू? चला, एक ही नाम ले तू, एक ही और सुनाओ बढ़िया बस। साहब जी, अर्ज किया है, मौसम्मी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह वाह। मौसम्मी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। साहब जी, हम जैसे भिखारी को भीख न देने वाली कंजूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। चला जा, खाओ डंडा ना तो पीट दे, भैया जान ले हाँ भाई। चलत ही साहब जी, जिंदगी रही तो फिर मिलब। चला ठीक है, आवत जात रहा करे। कै रुपया दे हा? गिने ना, पुटकी में रही जौन दे दिन। ऐसे घरो लुटाए देबे एक दिन, यो जान ले तू। घर ना लुटाउब, चला, इतना मस्त है, ये शायरी सुनावत हैं। मालिक गड़िए पहुँच लेने, निचका गया, चल बे। चलत ही। जब से तू सैया गइला लुधियाना, घोटल घोटात नइखे हमरो से खाना। छोड़ गइला हमके तू घरवा बलम जी, निक नाही लागेला घरवा बलम जी। कहत ही? हाँ भैया। बहुत नीक गावता यार तो सब, मतलब तू सब। एक ही प्रोग्राम में चलबे, 500 रुपये देब। पागल है का यार, खजूरे और जमूरे के समझे का बा तू यार? का भा? अरे यार, तू हमरे साथे चला, तोहका 1000 रुपया देब। सही में? हाँ हो। चला। लेकिन हमरी तरह एक्टिंग कइ देखावे के पड़े। भाई, यहाँ से हम भिखारी थोड़ी है ही। हाँ, तो हम तोहरी खान कबाड़ी थोड़ी है, 500 रुपया में हमका खरीदे आए। जेका हम तो ना खरीद ली। आवा हो जमूरे।